दुबराई गया राजा ज्योति हरा, दुबराई गया राजा ज्योति हरा। जब हरी ज्योति के दुअरवा पे आवे, दुअरवा पे आवे, दुअरवा पे आवे। जब हर ज्योति के दुअरवा पे आवे, जब हर ज्योति के दुअरवा पे आवे। नसुआ पै दिया खाए हरियर धारा, दुबराई गए बालम ज्योति हरा। अरे नसुआ पै दिया खाए हरियर धारा, दुबराई गए बालम ज्योति हरा। अम्मा चला बस करी कि और ठोक दिया। का रे मोटकी, कवन तेल ठोकत है? अरे अम्मा, ये सरसैया वाला तेलवा ला है कटोरिया मा, इहे तो लगावत है। का रे मोटकी, ते जानत है कि हम सरसों के तेल ना धरित, तब ते सरसों के तेल ला है ठोके, आय? जा वो ठंडा का तेलवा लाया औरवा वाला तो। ये अम्मा, औरवा के तेलवा तो चुकी गए बाटे, मंगाई है ये ना। हो हो मोटका, जब चुकी गए रहा है, वही दिना बजरिया जात रहे बनवारी, तो काहे न बतायू? तू का मंगाई ना लेके रहा है? जाना तू कि हमरे मूड़े में औरा के तेल ना, हिमगंगे के तेल, इहे कुल तेल लागत है। अरे अम्मा भुलाई गए हैं। अच्छा रुकी जा, आज जइहे झिनकू के बप्पा तो आज कहि देबा कि अम्मा के तेल खतम होई के बा, ले आवा। मोटका नहीं के। बतावा भला, जुगाधन होई के बहिनी, हम सरसई के तेल मूड़े पर अपने ना धरे हई। मोटका सरसों के तेल बैठी हई हमरे ठोके। अरे अम्मा कहा तो हई भुलाई गए हैं। अखन तार बरवा ऐसे भुआ भुआ भय रहा तो हम तेल लावत तंची तेलवा ठोक देई और झाड़ बानी देई अम्मा के बरवा। अच्छा हे मोटकी, देख तंची कहूँ ढील उल त नाई रेंगत बा। पता नाई का मुड़वा में फुर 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 जैसे लागत है आरा मशीन लिए चलत रहत है। अरे नाई अम्मा, ढील उल नाई ना, ऐसन बा कि तहार कुल बरवा तो होई गबा पाकी के सन, तब उहे खजुआत है अम्मा, और ढील तो एक्कौ नाई परा है। फूरा कहा थे रे मोटकी कि हेरक मारा बहाना करत है। अरे नाई अम्मा, काहे हेरक मारा बहाना करबे? भला तोहरे मुड़े में ढील पड़ जाए तो हमरे सब बची रहबे, हमरा सोन के तो पड़ जाए घरे भरे में। हाँ मोटकी, खैर बतिया तो सही है बा, घरे में अगर एक मनई के ढील पड़ गए तो जान ले कि पूरे घर भरे में ढील हो जाए। अच्छा अम्मा, मुड़वा तंची हरियर करा तब तब झाड़ी बांधी। हाँ हाँ, करत हई मोटकी, करत हई। अब देख, धीरे धीरे झाड़े हमारे बार, जाना थे कि हमारे बार बहुत पिरात है, वैसे ना लागे, आराम से आस्ते आस्ते झाड़े। हाँ हाँ अम्मा, तू घबरा ना, हम बहुत आराम से झाड़, तू का मालूम है ना चले कि बार झरात बा। या मोटकी, बहुत चटकोर सेंधुर ओढ़ुर ना लगाए, ना तो पता लगे काली माई की नाई टीकी दे, जौनी ओर जाई तौनी ओर सब देखी देखी हंसे। अरे नाही अम्मा, का हम पागल ही हुई कि ऐसे तुका काली माई की नाई टीकी देबे? अरे थोड़े लगाए है, ढेर नाई लगाए है। हाँ, बुढ़ौती में इतना नीक नाई लागत टीका मा टीका। अरे सुहाग की ताई तंची मनई छुआई लिए बस। अब घरिया पतोहिया हैं, उनके सबका निक लागत है, पूरी मांग भर के सेनुर टुकली लगाए रहे, लाली लिपस्टिक। अरे काहे अम्मा, जहिन के भगवान सुहाग बनाए रहे, तहिन लगावे सेनुर टुकली लाली लिपस्टिक। ई कवन बात हुए कि जवन की लगावे बुढ़िया न लगावे? अरे नाही रे मोटकी, कुल उमर उमर पे शोभा दिया था, हमरे सबके उमर बा लाली लिपस्टिक लगावे लायक? अरे अम्मा, जा तू तंची शहर में देखती हूँ, जवन जवन बूढ़ी जान ला कि जवन जवन कपड़ा पहिरे पहिरे घूमती हई, जवन मेकअप सेकअप कई के बरकट्टी बनी बन कि तोहसे हम काव बताई। ए बहिनी, घूमती हुई है, वह उ शहर कहाँ रहुए? हमरे सबही गाँव देहात का मनई, हमरे सबका गाँव देश में रहे के बा, तो वही मेर रहे के रहत है। ना चाची भाई हैं, पटीदार हैं, गाँव देश के मनई रहत है, टोला मोहल्ला के। हाँ अम्मा, खैर बतिया तो सही कहत हऊ। आ कहाँ चली गई लड़की, देखी नाही मोटकी, आज देखाए ना पड़ी दोनों में। अरे अम्मा, अपने घर में ओल्ली बैठी हुई है और देखत ही इतना लूह सूह बहत बा, महन्नो गर्मी पड़ती बाटे, तो कहाँ घाम में निकरे? हाँ, सही कहत है। और गर्मियाँ तो अब की ज्यादा ही कुछ पड़े लाग। हाँ अम्मा, देखत तो हऊ, और जौन लग घामे में मूड़ी निकाले के मन नाय कहत है, जैसे लागत मुहा उहा झौंस उठे, जौन गरम गरम हवा चलत है। तो जाए जाए, लाइनियो लुप पे आवत है, लुप पे जात है, लुप पे आवत है, लुप पे जात है। गर्मी में तो ऐसे जरन ही होत है कि का बताई। हाँ अम्मा, जरन तो होबे करत है, तो घर दुआर अलगे से जरे लागत है, गर्मी अलगे से पड़त है, मसा माछी अलगे से लागत है। सबसे बढ़िया वह ठंडी का मौसम रहत है, न गर्मी लागत न जो कुछ लागे का, आराम से रजाई ओढ़े और पड़ा रहा अपने खटिया पर। हाँ मोटकी, बतिया सही है बा। ए अम्मा, अब तार बरवा बांध देहन, लावा तंची नहुए हथवा गोड़वा में तेलवा लगाए के तंची मीज खुरी देई। अरे नाही रे मोटकी, अबहीं बड़ी गर्मी होती बाटे, ई जुड़ाड़े में तेलवा लगाए के मीज खुरी जात है। अबहीं जब खटिया पल्लब संझा के जोनी खाए पी के, तब वही लागे लगाए के मीज उज दिहे। अबहीं रहाई दिया। अच्छा चला ठीक बा अम्मा। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। हो है अम्मा, जैसे लागत बा कहूँ दखिनाही बलावती बा। हाँ मोटकी, बलावत बा दखिनाही। अब फूंका पड़ जाए, दखिनाही के आवाजिया सुन के बहिनी हमार जियरा धपर धपर करे लागत है। हाँ, जब्बे आवे तब्बे जैसे लागत है आंधी तूफान लइके आवत है। अरे तो मोटका, वो आंधी तूफान होबे करे, गांव भरे में आपन बवंडर मारत ही रहत है उ, तो का कोनो खबर लागी होए, आवत होए आपन हाफो डाफो बतावे। जब तक सबके घरे जनाए ना दे, तब तक ओकरे पानी हजम होत है। हाँ अम्मा, फुरै कहती हऊ, पता नाहीं कौन आंधी तूफान लइके आवती बाटे। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी। अरे मोरे राम, जरूर कौनो सूचना लइके आए बाई। अरे का बा दखिनाही? अरे ठाड़ हो, का सही गिरत पड़त है आवत है? अरे बड़की जिज्जी, गजब होई गे, गजब होई गे बड़की जिज्जी, लोप होई गे। लोप होई गे? कैसा लोप होई गे रे? का गजब होई गे? अरे बड़की जिज्जी हो, अरे बड़की जिज्जी, का बताई बड़की जिज्जी। अरे घुघटा हो भतार काटा, बतउबो करबो कि का बताई बड़की जिज्जी, का बताई बड़की जिज्जी? और जवन बतावे आए हो तो बतावा। अरे बड़की जिज्जी, हम जान ना पावत है कौने मुँहे बताई बड़की जिज्जी। हाँ? अरे घुघटा हो, जवन मुँह ले बाटी वही मुँहे बतउबो कि दोसरा के मुँहे बतउबो? अब बोल ना पावत हो, बकुरबो कुछ। अरे बड़की जिज्जी, जवन आपन गहुआ के खेतवा रहा पुरबोरिया। हाँ तो का बा गहुआ खेतवा रहा? अरे बड़की जिज्जी, पता नाहीं कैसे आग लाग ग गहुआ खेतवा में। अरे बड़की जिज्जी, लाला लाला कइ के कुल खेतवा बरि जात बा बड़की जिज्जी, अब का होए? यही क मारा, यही क मारा हम कहत रहन घुघटा हो कि हाली हाली काट पीट दाई ला, अनाज चला आवे घर में। जमाना देखत ही आग लागी बा। तो केउ जानी घुसका ना आवती खेत की ओरी। अरे तो का भागी हियाँ चली आऊ, गोहार ना लगा पाऊ वही, हैं? अरे मोरे राम हो, अब का होए? अब तो कुल गहुआ भकर भकर बरि जात होए। अरे मोरे राम बचावा। अरे गोहार लागा हो, अरे हमार गहुआ जर जात बा, अरे केउ बचावा हमार गहुआ। अरे गोहार लागा हो गाँव वाले, अरे हमार गहुआ जर जात बा, अरे चल के बुतावा। अरे मोटका, बाल्टी वाल्टी लइके चलबू खेतवा कोरिया कि हियाँ मुँह बनाए ठाड़ी रहबू? अरे घुघटाही, जो बाल्टी वाल्टी लइके चल जल्दी से। चौथाई के बलाई लिहे, बनवरिया के बलाई लिहे, निरहू रहू के बलाई लिहे, पंडोहिया के बलाई लिहे, पंडोहिया का। हाँ, अम्मा जाते, जाते। चला मोटका, बाल्टी वाल्टी ले चला। हाँ, चला अम्मा, चला। अरे मोटका, जनवा से नाहीं चलती हो सब जनी, हाली हाली चला लपक के। अब बाल्टिया उल्टिया लिहो कि हथवा ही झुलावत चलती हो? मुँह लाए अगिया बुतावत जाबू सब जनी। अरे अम्मा, वही चिथारू भैया के टिबिलिया पे बाल्टी वाल्टी रहत है, वही चला लइके बुताई देबे। ए मोटका, दूसरे के भरोसे नाहीं कि जाए के चाही। जा हाली से बाल्टी लइके आवा अपने घर से। पता लागे उनके बाल्टिया उल्टिया ना हुए, चलते ही हाथ छुड़ावत सब जनी। ठीक बा अम्मा, जब कहा थी जाते लइके आई थे। चल ललकी दखिनाही। हाँ चला जिज्जी। का रे घुघटाही, ई पिचरिया बाल्टिया का कहीं से निसारेगा? अरे अम्मा का करी, घर में तो बाल्टी ना देखात रही इतनी हाली में है। और देर हो जाता तो चिल्लाती हूँ। एक मारे कोठो पर चढ़े ना फट्ट सनी और देखा ना गवा ये बाल्टी आई कहिया लेके चली आए। अरे हमार बड़की नानी, पिचरी बाल्टी को लेके जात है, आगी वागे बुतावे। चला, वो फूक के धई दे वहीं। अगर जो हमार बाल्टी हरान ना, तो तहार घुंघटे नोचब। ए अम्मा भाई, जहाँ चलती हो तहाँ चला, तब जन करे खोए बाद में कही हो। चला तो वहीं लपक के। अरे मोतनी बाल्टी, हमरा 72 बाल्टी बा बहिनी, मुला देखत हो, आज काम लागबा तो एको बाल्टिया नाहीं मिली केहू का। कोठा पर से उतारी है, कोठा पर से, कोठा वाली मिली गए है, और जौन घरे में रही नीचे तो नाहीं मिली है। सब देसवा क माई है, देसवा क माई हमरे। अरे चलती हो बूढ़ा, तू बाल्टी के पीछे बौरानी हऊ। कहूँ का नाहीं सोचती है कि हमार गहुआ बची जाए, बाल्टिया इनके कहूँ न जाए पावे। देखा बाल्टिया भागती बा, देखा ओकर डकैत आवत है, ओकर डकैती डारे। तू का का मालूम मोटका? हाँ, पितरी के बाल्टी हुए, ऐसन तैसन बाल्टी ना हुए, लोहे लक्कड़ के ऊ। आजकल पीतल उतल केतनी महंग बिकात बा बहिनी। अब एक ठी पितरी के सामान खरीदे जा बहिनी, छोट भरे के लॉटरी, तब आँख निकल आवा सब बल्ला सनी, जो भाव बताई देई है। ओकर खरीदा खरीदी नाहीं जाता। अच्छा चला अम्मा हाली हाली। ना ये तू ठाड़ बतलाबे करबू और कुल गोहूँ जरी के स्वाहा होई जाए। खा जाओ थुहब थुहब रोटी, तीनों जनी। जल्दी, पनिया भर के लावा टुकबुड़िया में से और डारा आगिया पे। तई रे घुघटाही, तोसे कहे रहन कि सबका जाए बलाए लाओ गौवा में, बलाए के लाई केहू का? अरे अम्मा, बलाए के तो ना आई, अब केउ रहबे न कीन है, और नहीं निरहू भैया मिला है। आई नहीं के जहाँ जाइए दूल्हा रानी हुआँ परे पाथर पानी। जा पानी भर भर लबू बाल्टी में, तकबू हमका। जात हई अम्मा, जात हई। ललका जीजी, हम तो पनिया भर के लाई। ललका जीजी, तू यहाँ ठाड़ी ना रहा। तू बाल्टी में चला पानी भर के लावा और डारा अगिया पे, जल्दी जल्दी बुते। ओहो बड़की जीजी, ई कौन बाल्टी लेके आ हो? कैसे कौन बाल्टी लेके आ है रे? अब देखत ना है, इतनी बढ़िया पियर पियर बाल्टी लेके आ है कपड़वा धोए वाली। हाँ हमार जीजी, ई छगहिया बाल्टिया लेके आ हो। भला हमें एक ठो बुर पानी बचे। आई रे मोरी दैया, हम तो जल्दी जल्दी के चक्कर में ध्याने न दिहन। ई तो कपड़वा धरे वाली बल्टिया हुआ, जौने से पनिया गरात है। आओ जीजी, अब्बे बूढ़ा देख लेइहैं तो हजार गारी तुमका देइहैं। मनी का करी, हाली हाली के चक्कर में मिलबे न कीन कुछ, हाथे आ लेके भागे ना। देखत हो बहिनी, क्या मजा आवत बाटे। अब बहिनी, हमही लायक बहिनी कटौरवा कुराए रहे नहीं है। मुला हम ई ना जानत रहन कि मोटकी गहुआ बड़ जाए। हमें लागत बहिनी वही हमरे रखिया में रही होई एको चिनगारी। अब वो बहिनी हवा चली, अब बहिनी धीरे धीरे मोटकी गहुआ लीज पकड़ी। अब बहिनी जान ला कि मोटकी जान ही ना पावे, ना तो हमार जान ला बहिनी की चुम्मर बनाई दे मोटकी का। खाली अब मोटकी गहूँ जल के बहिनी कोयला होई जाए, कोयला। हाँ, बहुत घमंड होई जात है मोटकाऊ के। अबे कुछ बहिनी मांगे चली जाए इनके घरे, तो उनके निसरत ना है। फट्टे बहिनी आँखी सामने देखबू सामान, और झट्टे झूठ बोल दइहैं कि अरे हइये नाहीं है। बहिनी हम जान के ना बारे हैं मोटकी के गहुआ, लेकिन बारी के तो अच्छा था बहिनी। कहा थे ना, भगवान जब दिए थे तो सब कुछ फाड़ के दिए थे। हाँ? तो बहिनी मोटकी के गहूँ जराए के देत हैं आज। अरे का हो बड़की भौजी, गहुआ कैसे तहार जरी गए? का बताई निरहू भैया, देखत तो है, हमका लागत बा कौनो दहिजरा के पूत बीड़ी सीड़ी पी के फेंक दे होए हमरे खेते में। देखत है, पूरा गहूँ जरी के स्वाहा होई गए। बताओ हमरे घरे कैसे रोटी वोटी बने? हमहन न खाद पानी सींचत पाटत भैया, मिलावत गोड़त जीव चला गए। अब बताओ, निच्चले में जर के स्वाहा होई गए पूरा गहूँ। हमका तो लागत बा भौजी कि केहू बहुत जिद के मारा तोहर गहूँ जराइस है। जिद के मारा? अब भैया, हम तो केहू झगड़ा लड़ाई नाई करे है, तब के दुश्मनी के मारा हमार गहुआ फूंक दीस। राम जाने कहा थई, जो मिल जाते तो अब जल आई अगिए मौका फेंक दे। जैसे हमार गहूँ जरत बा ना, वैसे वहू के बार देइत आज। अच्छा लाओ भौजी, बल्टिया के हरका, तब तक हम पनिया लाके जल्दी बुताई अगिया। अरे काकी ऊपर आके चढ़ी हैं, काव करती हैं? अरे निरहू भैया, उहे बुतावत ही हैं बल्टिया से पनिया। कहीं हम ऊपर से पनिया डाले तो जल्दी बुते। ए काकी, तू निचवा आई जा, और हम आवत है बुताइत है। अरे भैया, हम डालत है ऊपर से पनिया, तू नीचवा से पनिया लाए के पूरा बा। जान ले बेटा, आज हमरे आँखी से खूने गिरत बा, खूने। हमार मोती ऐसा तो गोहूँ भैया जरी जात बा, बतावा ले। साल भर का कमाई खत्म होई गई निच्चले में। पलवार की जाती। हमार पलवार का करे बूढ़ा? का परिवार आए के आग लगाई दी से? कुछ बोली ना घुघटा हो। पता नहीं कौन दहिजरा के पूत भतार काटी हमरे गोहूँ में आग लगाई दी से। क्या का काव बिगाड़े है हम? हमरे परिवार के खुशहाली केहू से देख ही ना सपरत। तू के हजम नाई होत है। ऐसे छाती फोड़ पीटा मोटका, छाती मोड़ पीटा ऐसे। तो जानू ना पाए कि हम ही लगाए न। ए जीजी, हमका तो लागत बा कि वह चटकिलिया भतार काटी उहे अपने सबका ईर्खा करत है, उहे जिद के मारा फूंक दे हुए अपने सबका खिया था। पूरा कहा था दखिनाही चटकिलिया की से। हाँ जीजी, हमहू के लागत बा, आखिर इतना जिद के करे अपने सबका? अगर चटकीला करे होई है ना, तो जान ला कि उनका जितना गोहूँ बा, कुल हम फूंक देब उनके घरे वाली के। हाँ जीजी, हाँ, हम तो पेट्रोल छिड़क के फूंक देब कुल। हमारे कुल गोहूँ भूसा में धरे उठा, बखार मार उठा मोटका, तू का फूंक देबू? हम तो कहा थई बड़की जीजी, चला यही लागे चटकिलिया घरा, चला यही लागे हिसाब किताब बराबर होई जाए। हाँ, चल, चल दखिनाही। ए भौजी, अबही कहूँ न जा, अबही चला पहिले आगी बुतावा, फिर आपन हिसाब किताब बाद में बराबर कइ लिहू। हाँ बड़की जीजी, निरहू भैया सही कहा थे, पहिले अगिया बुताउब जरूरी बा, हिसाब किताब तो भियाना होई जाए। अरे गोहा